आज तू हमका मिले, तोहका हम बताई, जौन तहार आदत खराब होइ गई है ना, रात बिरात 12-1 बजे जब नहीं तब चली जात हू बिना बताए। तू आज जहाँ मिलबू वहीं तोहका हम काढ़ब। का भा, का भा महाराज? अरे नहीं यार, तू बोला जिन, आज उनका हम एक्को करम न छोड़ब, बहुत लतियउबै। अरे हम कहते छोड़ा जाए दे। नहीं, न छोड़ब यार, हम उनका कचरबै। हम कहते छोड़ा जाए दे। नहीं यार, तू हटा ना भाई, तुहिन के देबे डंडा। कहते का बा पगलानी है? कैसे मारे तू हमका? कैसे मारे हा? कहते गलती से हो। यह डंडवा मुँह में डाल देबै। बतिया का है यार, इतना गुस्सा ना तू। यार बिना बताए रात बिरात जब नहीं तब चली जाथिन। के यार? ये बिजुलिए। तोका तू ढूंढे निकला है? अउ का? तू रहा दे ढूंढे के, हम ढूंढ के लावत ही। बिजली सरकार का चरित्रहीन लड़की आटे, जब नहीं तब चली जात है बिना बताए। तो ठीक है, हम कौनो कोना में बैठी हूँ, उनका हम घिसियावत लेके आउब। हाँ। हाँ। अ ना लाए तुहिन कचरा जाबे आज। हम लेके आवत ही। जा। पहले बता देते ही। एक चुम्मा दे देता। कहाँ ढूंढी एका अब? कौनो कोना में अगर देखाई गयो ना, इही से मारत लेके आउब, भूस घेरावत तोहका। समझ लो। कहाँ हो, कहाँ निकला इतना मोट बेड़ा लेके? एक जनी क हेरत ही, उनका पाई जाब ना, बल भे मारब। अरे बेड़वा से मारबे त बचे के जाए। अब बचे चाहे रहे, का करे घर छोड़ के चली जाथिन। काहे बहुत गुस्सा ना, कहाँ निकला बतउबे त? यार कल राती से परेशान ही, 1:30 बजे से गए हैं, अबे तक आई नहीं। आज है सुबेरे 6 बज गया है। के हो? अरे ये लइटिया यार। ओहो, हमरे घरे जैसे एकदम भा आता है। का भा, तोरो खिए कटिया है का? अउ का, हमरो घरे ले लाइट के पीछे पगलान हा। चला ढूंढी जाए दोनों जने। चला हम आज खूब कांड़ा मिल जाए तो। हाँ, घिसियावत लेके आउब उनका हम। चला। आवा है जिनका हम बताई दी थी। एक्सक्यूज मी, मतलब रुका, हम और डंडवा ले ली यार, नहीं कैसी मारब। हाँ, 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 ले ले, नहीं तो हम अपन डंडा थोड़ी देर मारे के तोका। जल्दी आए। या बा, चल। चल, आज इनका हम अच्छे से बताऊ। अबे ते ना समझता है, दोनों जने साथे घूमब ना दिक्कत रहे। तू जा ए साइड, हाँ। हम जाते ए साइड। आ तोहका मिले, तू घसीटत लेके आया हमरे लगे। चला ठीक है। हमका मिले तो हमहू घसीटत ले आऊ। ठीक है। जा। आज बताई तुम। अब कहाँ है री, हमका त अकेल भेज दे यहाँ। ए, चल, चल, चल। अरे हम चोर ना भाई भैया ये। चल, चल, चल भाई। हम चोर ना भाई भैया। का भा बे? अबे हम बिजुलिया क हेरत रहे जाने। हाँ। चोर चोर कह के हमका दौड़ाए लेहन। तो सारे हमरे लगे का खड़ा, ते हट हियाँ से जा। मतलब तोहिन भेजा था, भगाया था? नहीं तो जा हियाँ से हट, का अपनो मार खाबे त का हमहू मरवबे का? हम ना जाब, अब जैसे तू भेजा वैसे आए। तो कहते जा यार। हम ना जाब। हट गया, नहीं बताऊ। हम ना जाब।